नीक नीक खाइ लियो झिनकन, हाँ, नीक नीक खाइ लियो। तोरे जाती हमहूँ तनी भर आज चटनी पाइ जाबे। बहुत दिन से मन कहत रहा कि तनी भर सतुआ खाइ लियो, चटनी खाइ ली। आज हमार भैया ले आए तो भैया के जाती तोहार बापो खाइ ले, हमहूँ खाइ लेबे। और संझा का अमझोरा बनाई, हाँ, बढ़िया गुड़ डार के, चीनी डारा तू खाते नहीं हो। अतरा बढ़िया तू सतुआ बनाए रहे हो, बढ़िया, और चटनी मिल के बढ़िया। अब संझा का अमझोरा बनाए हो। अतरा आम ले आने तोरे खातिर कि तू कब्बो सोच नहीं सकती। बढ़िया से पी लियो, हाँ, चाट ही लो बच्चे। हाँ, सतुआ के तो थरिया मनई चाट के खाइ लेत है, हम सतुआ कहाँ कोई खाता है? सतुआ खाए, ओकर तासीर बहुत ठंड होती है। गर्मी में तो सतुआ खाए के चाहिए, बढ़िया चटनी, प्याज, मिर्चा के साथे। हाँ, खाइ ले भैया हमार। मजा आइगा, बढ़िया है। और एक काम करो, बप्पा खातिर सतुआ दे दियो, हाँ। हाँ, बप्पो का बढ़िया सतुआ दियो, चटनी दियो, अपनो बढ़िया सतुआ खाइ लियो, चटनी, हाँ। मजा आइगा बढ़िया, आज तो मजा आइगा अम्मा, हाँ। वाह। अरे बप्पो खातिर सतुआ धइ दिए ने, पता नहीं कहाँ टहरे गए, अभी तक आए नहीं। उनका चले आवे के चाही, खाली गाँव घूमे के जानत है और कुछ नहीं। ई नहीं भा कि तई चले आवे, हम मेहरू जन, वो खाए पी लेते तो तई फिर हमहू खाए पी के फुर्सत पाई। पता नहीं कहाँ गया है। ए माए, वो देखो आवत ही है, सब लुकवाइ दियो। ये यहाँ हमरे अठैना जौन आम धरा, यहाँ ले जाओ, लुकवाइ दियो। वही झोरा में धइ दियो जहाँ धरा है सब। हाँ, वो आवत ही, हमका लागत है मोय माँगे आवत ही और कुछ नहीं माँगे आवत ही। अरे का करत ही चैतराम दुलहिन, का करत ही? आओ जीजी आओ, हाँ, बड़े दिन पर आयु। का करे आयो तू हमरे घरे बड़की अम्मा? हाँ, का करे आयो हमरे घरे तू? अरे ए झिनकन, तैं शांत रहो। हाँ, हमार कौनो जरूरत होई, कौनो जरूरत से आए होई तो तुझसे का मतलब? तू बैठ के अपन सतुआ खाओ। ई नाई कहा जाता मेरी कटऊ। हाँ, कहाँ का बोले के चाही? अरे इनके बात के बुरा ना मानो, ऐसे बोला करते हैं। आओ जीजी, बहुत दिन पर आयु, बताओ। पैलगी के लिए मरी कटऊ? रोजे पैलगी करी थे इनका, आज पैलगी न करबे जो तो कुछ बेजा ना हो जाए। हाँ, और पैलगी करे इनके कोनो तरी न जाबे, इनका पैलगी करी थे जानतू, ऊपर से आशीर्वाद देती, अंदर से सरापत ही। ई सब नाई कहा जात है झिनकन, कोई द्वारे मोहरे आवे तो ओका एमे नाई कहा जात है। हम जानी थे, हाँ, पड़ोसी तो वहाँ देख के जरत ही, तू का लागत है कि बड़ा नीक आशीर्वाद देती, इनके आशीर्वाद में बड़ा हो जाबे। हमार उम्र होई तो हम धीरे धीरे अपने आप बड़ा हो जाबे। टनाटन, टनाटन, टनाटन। हाँ, ले लो, पीढ़वा उठाई लो, बैठ जाओ। हाँ, हाँ, पीढ़ा धइ के बैठी थे। और बताओ। पहले बताओ, तू हमरे घरे का करे आयु है? अम्मा, तू इनसे पूछो कि का करे आई हमरे घरे? का करे आयु तू हमरे घरे? अरे, ये लड़का के बात पर ध्यान नहीं दो जीजी, तू बताओ, तू का करे आयु है? हाँ। असा है चैतराम दुलहिन कि हम सुना है कि तोरे यहाँ झिनकन कहूँ से आम लाया है, तो हम सोचा कि चली तई दुइ ठो आम हमहूँ ले आई, तई चटनी खाई, बहुत मन कहत रहा, तो हम सोचा कि जाई चैतराम दुलहिन से कहब, वह मना करिहैं ना। हाँ, अगर उनके कौनो चीज है तो दिहैं जरूर, यह सोच के हम तोरे घरे आयन हैं। अम्मा, एको आम इनका दियो ना, एक बात जान लियो। हाँ, हाँ, तार चटनी खाई बहुत मन कहत है, बहुत चटनी खाई मन कहत है। अपने घर के लड़के से कह दो, तू लाओ बगिया से। देखत ही बहिनी, अपने लड़का। हाँ। ओ जीजी, आम कहाँ है हमरे? अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। एको चटनी खाए के तू काम न मिली, जाओ। हाँ, तू कुछ देती हो अपने ऐसे? अरे, हमरो कोनो जरूरत लागत है तो जाई थे जीजी के ले आई थे। तोरे महतारी जरूरत लागत है, हमरे यहाँ से ले आवत ही। हाँ, ए जीजी, बक्के दियो, ई लड़का बहुत बोलत है, हमेशा तंग हो जाइत है। कहाँ का कहे के चाहिए, तुझसे बताए नहीं कि जीजी आई हैं इतने दिन पर, कम से कम बैठे दो झिनकन, उनके मुँह न लागो। काहे तू उनसे पर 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 किया हो, काहे बोलत हो? हम हमेशा चुपे रही थे, जे देखो ते हमका चुपे करावे में बाजार आता है। लेकिन ये बताओ, ये कुछ तीन ही तुका आज तक मांगे? मिर्चा के जरूरत परी होई, हरियर झूर, तो गई हुई ले आई हुई हैं। कबो नमक ना रह गा होई, ओके खातिर गई हुई हैं, लेनी देनी चलत ही। हाँ, हमारो तोहरे महतारी का, तू क्या हो बीच में बोले वाले? ना हमारी काटक दिया खाओ। का? तू अम्मा इनके मिर्चा मांगे गई रहा? कहिया गई रहा हमारा अम्मा तोरे मिर्चा मांगे? ई सब नाई कहा जात है झिनकन, ई सब नाई कहा जात है। ये मिर्चा दिया है, इनके एक एक साल हो जाते मिर्चा नहीं लावत है कोई। ये मिर्चा दिया है, कितना झूठ बोलती। अम्मा देखो कितना झूठ बोलती। देखत ही चैतराम दुलहिन, तोहार लड़का कतरा बोलत है। ऐसे बोला करते जीजी, तू इनके बात के बुरा ना मानो। तो ये बताओ चैतराम दुलहिन, अमवा देबो कि ना देबो? देख, एक बात जान लियो, तू हमरे आम के उम्मीद न करो, आम मिल नहीं सकता। ई ना कहो भैया, उनके कोनो कमी नहीं हो, बाजार से मंगाए के खाए ले हैं आम। ई नहीं कहा जाता है, तब का कहा जाता है? तो तू इनके आरती उतारो। कोनो तोहरे आमे के बल पर नहीं, सब नहीं कहा जाता है। अब अगर आई है तो दुइ ठो आम दे देबे तो कोनो हमार नुकसान ना हो जाई। और अगर तू इनका आम दे दियो आए तो एका जान लियो, इनका आम दे दियो तो आज के बाद आम ना लइबे। और ये घर से जैसे निकलिए, अब देख लो, रस्ता में छोड़ लेब, रस्ता में छोड़ लेब। ए बूढ़ा, रस्ता में छोड़ लेबे, जौन बहुत करती। देखत ही बहिनी कस कहा था, कहा था अगर दे दियो तो वो रस्ता में हम छोड़ लेब भाई। और तू का कहीं सकत हो? ये सब नहीं बोला जाता, काहे बोलते हो ये मेरे बर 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 किया हो झिनकन, शांत नहीं रहते हो। देखो, का कहा तू? तू इनका दे आओ, तो जाओ, आज के बाद आम न लेके अइबे। हाँ, कतरा मेहनत किए ने तो हम आम लेके आए ना, तो चला बढ़िया अचार बनी और रोजे ले ले अइबे एक एक झोरा। आय, झिनकन तू बहुत बोल चुके हो। ठीक है, ना दियब, खइहस ना करो, ना दियब, बस। बहुत बोलो भैया, बहुत खइहस कियो तू। हाँ, चार ठो आम का ले आयो, पर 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 किया। अतरा मेहनत से हम आम तूर लेके आए ना, ये आई गए, मांगे आई गए, इनके मुंह देखो। हाँ, होत है, मने ऐसे होत है। खाली देख लियो, कहूँ देख तो नहीं रहा, कहूँ लुकान नहीं, वो देख लियो है। ना मिली एक्को आम तुका, जाओ। ई सब नाहीं कहा जात हो झिनकन। हाँ, अब तू तो सरियारी खोई गयो है। हाँ, सुंदर बुंदर हो। हाँ, अतरा बढ़िया तू डील पाल पाया हो। हाँ, हाँ, देखे मा 100 लड़िका में एक लड़िका हो बच्चा हमार, तो ये सब यहाँ नाहीं बोला जात है। देखो, हाँ, देखो बड़की अम्मा तोहार कतरा तारीफ करती हैं। हाँ, तू कहा थी कि कतरा नीक है झिनकन। हाँ, अब सुधरी जाओ, धीरे धीरे बड़ा होत हो। हाँ भैया, 2-4 साल में तोरे मूड़े मऊर धरा जाई। हाँ, दुलहिन वाले होई जाबो, फिर लड़िके बच्चे होई जाइए। ये हमें नाहीं कहा जाता है भैया। हमार तारीफ ना करो झूठे झूठ। हम समझी थे, अब हमका कहती तू बड़ा नीक लड़िका हो। ए, हमार तारीफ कह के तो सोचते हो कि झिनकनवा के बढ़िया तारीफ कह देबे, झिनकनवा मान जाई। झिनकन ऐसे ना मानी, हम समझे लागे नहीं, अब हम समझी थे पूरी बात, तू काहे तारीफ करती हो, हम जान गए ना। का कहा था? हे बहिनी, कौनो कल नाई है, कौनो कल नाई है। तोहार लड़का यही मेर बोला था, अब का बताई? ओ जीजी, इनके मुँह लागे का पई हो? हाँ, इनसे ज्यादा बोलो ना। हाँ, जाओ अब सतुआ खाए पी लियो है, तो जाओ कहूँ टहरो खेलो जाए अब। हाँ, ये खोपड़ी पे सवार हो। हाँ, जाओ हटो। तू ना मनियो अम्मा, तू इनका आम देहाओ। हम ना दियब एक्को आम, बस एक्को आम ना देबे, तो खइहस ना करो झिनकन। कोई दुआरे मुहरे आई जाए तो तू खइहस कइ डारत हो। तोरे जाते कोई अब घरे आवत नाहीं है, पहले आवा करत रहा सभे। और झोरम निकारो ना, हाथ ना लगायो, हाँ, बिना झिनकन के पूछो झोरम हाथ ना लगायो। हाँ, हम एका अपने साथे लिए रहबे, हम अपने साथे लिए रहबे, इनका एक्को आम दियो ना, बस। और ये थरिया उठा ले जाओ, तो लोटा उठा ले जाओ, बर्तन माजो बढ़िया, बप्पा आवत हुए सतुआ खाए खातिर, इनसे ज्यादा परपंच ना करें बाजाओ, इनका कौनो काम नहीं है। हाँ, अब बप्पा यहाँ कहीं करिए, इनसे बैठ के पक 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 ना करियो। हाँ, उठ परो बस तू, ये खाए लिया आएगी परपंच करे, या देखो या, जाओ अपने घरे जाओ तू। हाँ, वाह, एक एक आम के खातिर तरसो बूढ़ा, वाह, वाह। तू अठेन से जाओ झिनकन, हाँ उठो, जाओ। ये, जाओ, जाओ कही थे, जाओ खेलो, जाओ, जाओ। जाओ काम करो, नहीं बप्पा आवत होई, थरिया और लोटा धो लियो। ओ। देखो जीजी, गमरी काटा कि कहूँ ठाड़ है। अब बहिनी का बताई, हो सकत है बहिरवा कहूँ ठाड़ है हुआ है। अब कौनो उठ के देखे तो गयन नहीं। ओके कौनो भरोसा नहीं है। एक काम करो, अब दोपहरिया बीते तब तक चली आयो। लाओ धइ दियो ऐसे अचरवा में दुइ ठो आम, जौन तुका देखो चटनी खाए भरब, हम अपने ये अचरवा में से धइ लेओ, लेके चली जाई चुप्पे। अब हियाँ अगर दऊ देबे तुका निकरियो हियाँ से, तो बे खइहैं कह के रस्ता में छोड़ लेई। बड़ा मरी काटा है। ई तो सही कहा थी चैतराम दुलहिन, पता नहीं मोहरवा कहूँ दबका ना हुआ है। ये का जानते हो? हाँ, बड़ा नकिष्ट है। तो दोपहरिया के बाद आयो, हाँ, हम तुका दे देबे, नहीं तो कोई अगर मिली तो हम पठवाए देबे। हाँ जीजी, कम से कम हमसे कुछ मांगियो, अगर हमरे है तो हम काहे न दियब? हाँ, हम अपने मन सबके मन जानित है। तो एक काम करो, अपना लेके चली आओ, या तो फिर दोपहर बाद हम आई। लेकिन एक काम किहो चैतराम दुलहिन, ध्यान राखियो। जाओ जीजी, जीजी पैलगी करी थे।